नहीं मलकिन, अब हम दोबारा लौट के घरे ना आउबे। अब चलत हई वहीं ससुरारी में रहबे, वहीं कमाबे, वहीं खाबे। हाँ, तब तो ठीक बाटे। चला वहीं हमरे नैहरे में रहा, वहीं कमाया खाया, और वहीं कमाए कमाए पैसा बटोरा जाए। अब अगर कभो तहार मन बदला, अपने घरे आवे कोशिश किहा, तो सोच लिहा तहार कवन हाल करबे हम। ओहो गजब कहियो मलकिन, एतना नीक हमार ससुरारी बा, देवी देवता समान हमार सास ससुर हैं, हमार सार सढ़ुआइन हईन, त हम ससुरार छोड़ के दोबारा घरे आउब? हम कभौ ना आउब। हाँ, तब ठीक बा, चला। ये नाही मलकिन, अब हम फैसला कइ लिहे है त हम बदलब ना। अब चलब वहीं ससुरारी में रहब, वहीं कमाब, वहीं खाब, और दुई पैसा बचाए के अपने सास का, अपने ससुर का दियब। अपने सास ससुर का कसम खात है मलकिन, हम बदलब ना। ए उछिन्नी गाड़े, तोका भगवती माई लूट के लइके जाए। कसम खाए के बा त तैं आपन कसम खा, हमरे माई दादा के कसम काहे खात है? अरे मलकिन, आपन कसम के खात है? ए उछिन्नी गाड़ू, हमरे माई दादा कसम खात है, जौने हमार माई दादा मरी जाए? नाही मलकिन, हम अपने सास ससुर का खुदई देवी देवता समान समझी थी, उनका पूजा करी थी, तब कसम खाए के उनका मारब थुअरौ। उछिन्नी गाड़े, हमें तोरे ऊपर तनका विश्वास नाई ना, एक पैसा के भरोसा नाई ना तोरे ऊपर। और कौनो तथा नाई ना कि छोड़ छाड़ के भागे आओ अपने घरे। कहो, ई बतावा मलकिन, अब चलत है ये ससुरारी, वहीं रहे के बा, वहीं रह के कमाए के बा, खाए के बा, त दुई पैसा कमाब त केका दियब? अपने सासे ससुर का दियब ना। अरे उछिन्नी गाड़ू, देखित केतना तू कमाई दियत हमरे माई दादा का। हाँ, देख लियब तहार कमाई। हाँ, हाँ, मलकिन, देख लिहू। ए हे ललकी, ई तो जैसे पप्पू हुए, और पप्पू के मेहररुआ हुए। अरे हाँ जिज्जी, वनही दोनों जने तो हुए। आई बियगुआ के लइके कहाँ जात है जिज्जी? लागत बाटे पप्पू अपने ससुरारी जात है का अपने मेहररुआ के लइके? पता ना रे ललकी, अब चल पूछा जाए। अरे हे पप्पू बहू, कहाँ जाती है? नैहरे वैहरे जाती है का? हाँ जिज्जी, और कहाँ जाब, नैहरवे तो जात है। हाँ तो बहिनी, तू नैहरे जाती हो तो अपने मनसेधुआ को लियाई ले जात है का? हाँ जिज्जी, तू तो जानती न हो कि रोज हमरे घर में महाभारत मची रहत है, तो वही करकसम कहाँ इनका छोड़ के जाई? रोज के रोज तो हमरे घर में कलह मची रहत है जिज्जी, तो बतावा कैसे रही है घर में हमरे दोनों जने? कलह मची रहत है? अरे बहिनी, केथुक ताई कलह मची रहत तोहरे घर में? ललका जिज्जी, ई बतावा, हमरे घर में कमवैया एक्के जने हैं या नहीं? और खवैया 75 जने हैं, तो बतावा कहाँ ले सबका खर्चा पानी जुटइहैं या नहीं अकेले? बतावा जिज्जी, एक जने हमार बुढ़ऊ टुढ़ऊ हैं, वह बीमार हैं, तो उनके दवाइयों का खर्चा हमहिन दी। एकरे बाद एक जनी नंदी हैं, जीव जारे के ताई, उनका पढ़ाई लिखाई पैसा लागे, तो उहाँ हमहिन दी, इनके कमाई का। एक ठो देवर बा उछिन्नी गाड़ा, मुँह फुकौना, निठल्ला, ना कुछ करे का ना धरे का। रोज उनका कुछ ना कुछ घटा रहे, कहूँ कहिहैं जूता में चप्पल नाई ना, कहूँ कहिहैं पैंट नाई ना, कहूँ कहिहैं बुशर्ट नाई ना। पैसा दे दिया, यही लेबे, वही लेबे, बंडी लिया, बुशर्ट लिया। रोज का रोज जिज्जी एखने खर्चा बाढ़ी रहत इनके सबका। तो तू ही बतावा जिज्जी, कब फैक्ट्री खुली बाटे, हम रुपया छापत हई, इनके सबके कुल खर्चा हमहिन देखी। तू लो भतार काटो, केतना पैसा तू अपने बुढ़वा के दवाई में दियत हउ, और केतना पैसा तू अपने देवरवा के दियत हउ, और केतना पैसा अपने नंदिया के दियत हउ, यका हमरे सब नाय जानित का? कहत यहाँ हमरे कुल घरे करकसा किहे रहत है, कलह मचाए रहत है। आ कलह तो तू ही मचाए रहत हो, दूसर केहू थुअरो। कलह अपना मचाई है, और कहत यहाँ देवरवा नंदिया या बुढ़वा का। हाँ छोटका, ई बतिया तो तू सही कहत हउ। एक मनई कमाही पर आखिर केतना मनई बैठ के खइहैं? हाँ तो जिज्जी, अबले बहुत राज कइलिन हमरे मनसेधू कमाही पर, लेकिन अब ना राज करई दियबै। हाँ, ते दोनों परानी जात हई नैहरे हमरे, आ वहीं दोनों जने रहब, वहीं कमाब खाब, यहीं कुल घरे खाए और चाहे उखारी पारे। ए दीदी चली अब, चला हो। अरे मोरे बापा रे बापा रे मोरी मैया, देखत हउ बड़की जिज्जी, देखत हउ इनके भतार काटव के, ऐसन सफाई देती हैं जिज्जी, लागत बा कि एकदम जैसे दूध के धोई हइन। ये घर में कुछ करबै नाय करतीन, झगड़ै नाय करतीन अपने सास ससुर अपने नंद देवर से। तू का सोचत हउ ललका बहिनी कि हम ना जानित इनके भतार काटो के बारे में? ये बड़ी चिक्कन बनती हैं। अरे ये का करत हिन अपने घर में ना, वाका हम बहुत नीक के जानी थी। सास ससुर देवर नंद का तो भूज डावती हैं भतार काटो अपना, और कहती हैं अपने सास ससुर के और नंद देवर के गलती देती हैं। जाए दिया जिज्जी, जे जैसे करे वैसे भरे, हमसे तुमसे का मतलब बा? हाँ बहिनी, सही कहत हउ, जैसे करनी वैसे भरनी। देखी एक दिन भोगिहैं। और का जिज्जी बतावइ है, बूढ़ा एक एक पैसा सीज सीज बटुअर बटुअर घरे घरे मेहनत मजूरी कइके तो इनके भतारे पढ़ाई लिखाई कि हमार भैया तिनची काबिल होइ जाए, दुइ पैसा कमाए लागे, और कमाए तो हमरे सबका देखभाल करे, सेवा पाती करे। तवन हो देखा जीजी, खियाए पाल दिही, पढ़ाई लिखाई दिही, उछिन्नी गाड़ू नौकरी करे लागे, हो देखा बियाह कराए दिही, मेहरी आइ गए तो मेहरी के बसमा होइ गए। अब माई दादा कुछ हुअबइ न करे, जवन हुआ सब यही इनका मेहरिन हुए। बहिनी, मेहरिये ले हुआ तो उहो ठीक बा, उछिन्नी गाड़ा तो माई दादा भाई बहिन के कुछ कौनो कदरइ न, ससुराल थामे बा। हाय तब जीजी, जात है ससुरारी रहै। बतावा जीजी, ससुरारी के रहब कौनो रहब हुए? ससुरारी के रहवैया कुत्ता होत है, कुत्ता। ठीक कहत हऊ बहिनी, ससुरारी में दमादे कौनो ठिकाना नाहीं रहत। ससुरारी में रहे वाले दमाद कुत्ता ही समान होत है। लेकिन अब का कहबू बहिनी? मान लिया जीजी, उ बात अलग बा कि जैसे भाई वाई ना होते, इनका अकेल होती, नेवासा होत, केहू ना करैया धरैया होत, तब जाए के रहतिन, तब फाबत। लेकिन जब सब कुछ, सब केहू बा, भाई हैं, बाप हैं, महतारी बा, बहिन बा, तब भला इनका ससुरारी में रहब कौनो उचित बा? तो जाए दिया बहिनी, जात हैं हुआँ कमाए कमाए देइहें इनके मेहरिया बटोर बटोर धरे। हाँ जीजी, हियाँ रहिहें तो जौन कमइहें तौन घरहू खर्चा देखे के परे, माई के देखे के परे, दादा के देखे के परे, भाई बा एक ठो ओका देखे के परे, बहिन के देखे के परे। हाँ, वह बतिये बा बहिनी, अब ससुरारी में रहिहें, थकिया थकिया धरिहें बटोर बटोरी। होए जीजी, जवन करिहें तवन अपने भोगिहें, हमसे तुमसे का लेना देना बा। और का बहिनी, चल अपने सब घास काट के लइके आई, दुनियादारी जाए चूल्ही भाड़ में। देखा कलजुग के पूत कैसन भइल बा कपूत, चारों धाम ससुरार हो गइल। हो देखा कलजुग के पूत कैसन भइल बा कपूत, चारों धाम ससुरार हो गइल। माई बाप घर के भार हो गइल, भाई से बढ़ के सार हो गइल। कैसन कलजुग के पूत देखा भइल बा कपूत, चारों धाम ससुरार हो गइल। माई बाप घर के भार हो गइल, भाई से बढ़ के सार हो गइल। कैसन कलजुग के पूत देखा भइल बा कपूत, चारों धाम ससुरार हो गइल। देखा कलजुग के पूत कैसन भइल बा कपूत, चारों धाम ससुरार हो गइल। अरे हमार ललऊ, कैसन तू विपतिया में छोड़ के चला गया मोरे पुतऊ। ना रो माई, हने ले खाना खा। अरे बेटिया, अब कैसे अपन जिंदगी पार होई? अब केकर सहारा जिया जाए बिटिया? भगवान है माई, ओनही भगवान के सहारा जिया जाए। कौनो न कौनो रास्ता देखउबे करिहे भगवान माई, रोअउ जिन। खा माई, काल से कुछ खाए ना है। ए बिट्टी, तब से माई रोवतिन ब्या? हाँ भैया, कब्बे से रोवत हईन माई, और कहत हई माई खाना खाए ले, तो खानवा नाय खात हईन। खाए ले माई, खाए ले। मन के सबके नाय दया माया रही, वही सब छोड़ के चला गइन, तो तै खानवा ना खाबी? खाए ले माई, खाए ले, रोअउ ना, नाय तबीयत खराब होइ जाए, परेशान होइ जाबी माई। जब इतने उनके सबके दया माया हुअत, अपने सबकी टाइम हुअत, तो ऐसे छोड़ के ना जातिन दोनों जने। खाए ले माई, खाए ले, रोअउ ना, हमरे सब हई ना। अरे बेटवा, कैसे खाए ली? बचपन से इनका पालन पोषण जियायन खवायन, पढ़ाई लिखाई के बड़ा किहन, आज हमका छोड़ के चला गए। जवन कहिन तवन अपने आँखी हम देख लिहन बिटिया। रोब ना माई, ऐसे तो हरदम हरदम रोबी तो हमरे रोवाई लाग जाए माई। रोवा जिन माई, हिम्मत बांधा, ऐसे तू हरदम रोबू अम्मा, तो बतावा माई, हमरे सब केकरे सहारा जीबे? माई, हुएँ सब गए तो गए, तो खाना खा, हमरे सब हई माई, हमहू कुछ दिन मा कमाए लागब तो हम तोहरे सबका देखब, चिंता ना करा माई। अरे ले माई खा, कैसे खाई बिटिया? हाँ बहिनी, अपने हाथे से खवाब, नाहीं खाए ना माई। ए माई खा, मुँह खुआ लो, रोब जिन। कैसे खाई बिटिया? खा और खा। अब ना खा बिटिया, पेट भरि गा हमार। अब चाहे तोहरे सब खाई लिया। भैया, जा खाई लिया, जा तू खाई लिया, बिट्टी खाई लिया, जा पेट भर के खाई लिया। हम चला आराम करे। ए मालकिन, मचिसवा जलाए के दियवा तंची बारा त। बियर भवा बा, नहाए धोए के आए हई, तंची अपने देवी देवता के पूजा पाठ कइ ली। अच्छा रुका 2 मिनट। ए, हाँ, लिया बारी का। ससुर जी को बारंबार प्रणाम है, इनके चरणों में चारों धाम है। ससुर जी को बारंबार प्रणाम है, इनके चरणों में चारों धाम है। ससुर जी को बारंबार प्रणाम है, इनके चरणों में चारों धाम है। जय हो ससुर देवता की। गोड़ लागी ससुर जी। खुश रहा जी, नीके रहा दामाद जी। तो आरती उतारूं रे मेरी सासू माता की। जय जय हो सासू माता, जय जय हो, जय जय हो सासू माता, जय जय हो। बड़ी ममता बड़ा दुलार सासू माता में, सासू माता में। पाँव धरूं बार बार, आरती करूं बार बार, जीवन मैं वारूं रे, अपना सारा जीवन मैं वारूं रे। मैं तो आरती उतारूं रे अपनी सासू माई की। जय जय हो सासू माता, जय जय हो, जय जय हो सासू माता, जय जय हो। जय हो सासू माई की, जय हो सासू माता की। प्रणाम सासू माँ। खुश रहा दामाद जी, भगवान तुहे बनाए रहे। आरती साली देवी की, आधी घरवाली देवी की। आरती साली देवी की, आधी घरवाली देवी की। जय जय हो साली देवी, जय हो साली देवी की। गोड़ धइ के प्रणाम बा साली जी। खुश रहा, आबाद रहा जीजा। जय जय हो साले साहब, मेरे मतवाले साहब, निस दिन उतारूं तेरी आरती। ए साले, हरदम उतारूं तेरी आरती। जय हो साले साहब की। खुश रहा जीजा, हरदम गावत रहा, बजावत रहा। बकई आरती होइ जाए, अब मेहरारू का आरती न होए, तब तो हमार पूजा ही न सफल होए। जय पत्नी रानी, ओम जय पत्नी रानी। तुम ही मेरी गुरु, तुम ही मेरी गुरु, तुम ही अर्धांगी। ओम जय पत्नी रानी। तुम्हारी करूं मैं पूजा, नित नित करूं वंदन। महारानी नित नित करूं वंदन। हो जब तक खुश सब हो मंगलकारी। जिस दिन भी तुम रूठो, जिस दिन भी तुम रूठो, सर्वनाश होवे। ओम जय पत्नी रानी। करूं तुम्हारी चाकरी, करूं तुम्हारी चाकरी, निस दिन भरूं पानी। ओम जय पत्नी रानी। जय हो पत्नी रानी की, आशीर्वाद दिया। सुखी रहा। अरे सास मोरी देवी, ससुर मोरे देवता, ससुर मोरे देवता, सास मोरी देवी। देवी मोरी साली है, देवता मोरे सार। ससुरार चारों धाम मिले, यही जय राम ससुरार चारों धाम। हम तो मेहरी के गुलाम ससुरार चारों धाम। हम अपने पत्नी के गुलाम ससुरार चारों धाम। जुग जुग जिया हमार दमाद, जैसन दमाद हम चाहत रहन, भगवान वैसने दमाद हमका देहे हैं। हाँ जी, सही कहत हई ना? हाँ, हाँ, मलकिन, सही कहत हयू। दमाद पाई के तो हम धन्य होइ गयन। जानत है दमाद जी, हम अपने बड़की बिटिया के बियाह कई के इतना सुंदर दमाद पाई गए हई। अगर हमरे छोटकी बिटिया के बियाह तोहरेन जैसे मनई से होइ जाए, तब तो जान लिया बेटवा, हम गंगा नहाए लियबे। हाँ दमाद जी, तोहरेन अइसन दमाद अगर अकबो मिलिगा, तब तो जान लिया हमरे सब बैकुंठ चला जाब जीते जी। अरे तू चिंता ना करा सासू अम्मा जी, हम अपने से ज्यादा बढ़िया लड़िका हेरब अपने सढ़ुआइन की ताईं। हाँ, आप सब बिल्कुल चिंता ना करें, अपने सढ़ुआइन के बियाह हम करबे अपना खोज के। हाँ दमाद जी, अब जान लिया तोहरे ऊपर हमरे बेटवा बिटिया के जिम्मेदारी बा। अब तू ही आपन अच्छे से देखभाल के शादी बियाह करा। बिल्कुल सासू अम्मा जी, सढ़ुआइन के बियाहे के तो बिल्कुल चिंता ही न करा। ऐसे हम चुटकी बजा के सढ़ुआइन की ताईं रिश्ता हेरब, अब अच्छा से अच्छा घर हेरब, अपने से ज्यादा बढ़िया। अब अपने सार का इतना बढ़िया स्कूल में पढ़ाउब, इतना अच्छा से उनका शिक्षा दियब, इतना आगे बढ़ाउब कि तुहू जनबू कि केहू दमाद हमरे बेटवा के पढ़ाए रहा। जाने दमाद जी, पिछले जन्म में जरूर कौनो बहुत बढ़िया पुण्य करे रहन, तबे आज इतना अच्छा दमाद हमका मिला है तू। अच्छा चला बिटिया, अब पूजा पाठ होइगा, चला खाना वाना परसा, खावा जाए सब जने। हाँ हाँ माई चला। बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। करते थे पहले बेटे माँ बाप की सेवा। अरे करते थे पहले बेटे माँ बाप की सेवा। अब सास ससुर हुए माँ बाप, जमाना बदल गया। अब सास ससुर हुए माँ बाप, जमाना बदल गया। बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। ललका दुलहिन, ए ललका दुलहिन, हयू हो घरा मा? हाँ अम्मा, आवा, इहे हई अंगनवा मा, बर्तन धोवत हई। बर्तन धोवत हऊ बहिनी? हाँ अम्मा, लड़िकवा खाए वाए धरे रहे, हम कहे लावा धोए धाए धई दी, तो फिर वही लागे चूल्हा उल्हा बारी। तो बैठा अम्मा, जरा हाल चाल बतावा, भले बाटियो? हाँ, भले हई दुलहिन, हमरे बुढ़वा तबीयत दिन का दिन बिगड़ते चली जाती ब्या। एक्को चवन्नी हाथे में नाय ना कि हम बुढ़ऊ के सुई दवाई कराई दी। हे मोरी मैया, त कहो अम्मा, अबहीं बाबा का आराम नाय भवा बा? कहाँ आराम होवत बा दुलहिन? बेटउआ से कहे रहन भैया दवाइया लाई दिया, दवाइया लाई दिए होत, खवाए होइत त आराम होई गए होत अबले। जब दुलहिन दवाइये नाय लाइन त दवाइये नाय खवाएन अपने बुढ़ऊ त कहाँ से बुढ़ऊ ठीक अइहैं? हे दुलहिन, तोहरे लगे कुछ पैसा हुआ त हमार मदद कई देतू। पैसा पाई जाई त दवाइया लाई आइत अपने बुढ़ऊ ताईं, खवाए दी दवाइया की जान बहिनी आराम होई जात है। अच्छा ठीक बा अम्मा, केतना पैसा चाही? अरे दुलहिन, दवाइया त बड़ी महंगी लिखे यहाँ डॉक्टर, 2,500-3 हजार लाग जाए। इतना त नाय नाय अम्मा, लेकिन जवन कुछ बा हम दियब जरूर आपका। इतना परेशानी में हऊ तो हम आपका मदद जरूर करबे। 2000 रुपया बा अम्मा, 2000 में होई जाए काम। ठीक बा दुलहिन, 2000 दे दिया, 2000 में जितनी दवाई आए उतनी मंगाई लिया बाय। पैसवा तो हम धरे रहन अम्मा, 5000 रही, निकाल के लाए रहन खतवा मा से। लेकिन अम्मा वही कलिहे परसों हम एक बोरिया खाद मंगाई लिहन और कुछ सर सामान मंगाई लिहन घर के, वही में खर्चा होइगा। नहीं अब्बे तुम्हें 5000 हम दे दीत। 2000 दे दिया दुलहिन, कि जान 2000 में मतलब भर का दवाइया मिली जाए। ठीक बा अम्मा, बैठा हम लइके आवत है। ये अम्मा, ई 2000 बा, अब लई जा, बाबा के ताईं दवाई ले आवा और खवावा, बाबा ठीक आए जल्दी। बहुत बहुत धन्यवाद तोहार दुलहिन, भगवान तुहें ऐसे बनाए रहे, खूब आगे जा, इतना भगवान तुहका दिए कि तू सबके मदद करा। करी अम्मा, पहिले तू कहबे नाई किहू, नाई तो हम खाद नवे मंगाए होइत, वैसे हमार धान रहत, लेकिन हम तुहें 5000 पूरा पूरा दई देत। कौनो बात ही नाई न दुलहिन, ये आपन सग बेटवा पतोह लात मार के चला गए, कम से कम तू पराई होई के इतना तो कई दिहियो। नाही अम्मा, तू लइके जा 2000, अब फिर कौनो चीज के जरूरत पड़े तो बेहिचक हमसे कहियो। हमरे पास जतनी सामर्थ होए अम्मा, हम जरूर तोहार मदद करब। तोहरे मुसीबत में हम खड़ी होब तोहरे साथे अम्मा, चिंता जिन करियो। ठीक बा दुलहिन, बहुत बहुत धन्यवाद। लेकिन अम्मा, तोहार बड़का बेटवा बड़की पतोह तोहरे सबके साथे अच्छा नाय करिन। करबू दुलहिन, ई सब कलजुग के देन हुए। बतावा भला, बीमार बाप और मजबूर महतारी छोड़ के जाए के ससुरारी में बसाया है, सास ससुर के सेवा करत है बहिनी। का करबू अम्मा, जब औलाद नालायक निकर जाए त महतारी बाप के कौनो जिंदगी नाय रह जात है। लेकिन अब करबे का करबू, दुई ठू और हैं, वनही मुँह देख देख जिया अम्मा। हाँ दुलहिन, वनही दोनों जनी के ताय त टेंशन न वही बाय। त हमार बूढ़ा बुढ़ऊ का रहा, जाए कहूँ मंदिर संदिर मांगित खाइत। अच्छा ठीक बा दुलहिन, अब चलत हई। हाँ ठीक बा अम्मा, चला। अहे अम्मा, कहत हई ना कि जैसे पैसवा कम पड़त हुए तो चली जा बड़की जिज्जी खिया। बड़की जिज्जी बहुत नीक मनई हईन, केहू के ऊपर कौनो संकट मुसीबत पड़त तो जरूर मदद करत हिन। जा देखा, अगर उनके लगे होए पैसा तो मैं जरूर देइहैं। ठीक बा दुलहिन, जात हई, वैसे चली जाबे अब्बे मोटका दुलहिन के घर औले। आ बहिनी देख लिया, बेटवे पैदा हुआ थे बहिनी, तो मनई केतनी खुशहाली मनावत है, गोला तमाशा दगावे, छठी मनावे, बरही मनावे, केतना धूमधाम करत है मनई, मुंडन करावे, भोज करावे, केतना मनई खुश रहत है। और वनही लड़िकवे बहिनी बड़ा होइ जइहैं, मेहरी वाला होइ जइहैं, तो माई दादा के चार लात लगाए के बहरी होइ जात है। आजकल के लड़कवन का बहिनी का जनी का होइ जात बा, एकदम सहूरे संस्कार खतम हुआ चला जात बा। एक मारा बहिनी हमरे एक्के बिटिया भय, और वही हम ऑपरेशन कराए लिहन। अब वही बिटिया के पढ़ाउब लिखाउब, आगे बढ़ाउब, भले भगवान हमका बेटा बनाए दिहिन, है नहीं तो बहिनी, ये नहीं खान हमारा बेटवा छोड़ के चला जात, तब तो हम बहिनी बिना मौत के मरी जाइत। तो बहिनी, जितने बुढ़िया बुढ़वा कलझत हैं, वतने दोनों जने का आत्मा कभो शांति न मिले। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना नहीं चाहिए। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना नहीं चाहिए। चाहे कितना अकेला बेटा हो, चाहे कितना अकेला बेटा हो, चाहे कितना अकेला बेटा हो, उसे सर पे चढ़ाना नहीं चाहिए। वो चाहे कितना अकेला बेटा हो, उसे सर पे चढ़ाना नहीं चाहिए। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना नहीं चाहिए। दुलहिन, ए मोटका दुलहिन, आवा अम्मा, आवा। आवा अम्मा, आवा बैठा खटियावा पर। अरे दुलहिन, काहे क उतरि गयू खटियावा पर से? आवा बैठा खटियावा पर। ए अम्मा, आप हमसे बड़ी हैं, तब आपके खपड़े पर चढ़ के थोड़ा बैठब हम। पतोह होई अम्मा, तो हमार जौन फर्ज हुए तौने हम करबे। हाँ अम्मा, सब ठीक ठाक बाय ना? बाबा के तबियतिया अब कैसी बा? सब तो ठीक है बा दुलहिन, लेकिन बुढ़ऊ के तबियतिया कहाँ ठीक आती बा? दवाइये नाहीं रही दुलहिन, दवाइये हुआ तो आरामो भा हुआ, दवाइये नाहीं खवावत है तो कहाँ से आराम होए? हाँ अम्मा, ई तो बतिया सही कहत है। तब अम्मा, बेटौनू तोहार गए है अपने मेहररुआ सथवा, दोबारा लौट के ना आए का? नाही दुलहिन, कहियो फोनो नाहीं किही झूठ है कि माई दादा क हाल चाल लैली। बतावा अम्मा, एतनी नालायक औलाद तो हम केहू देखे नाहीं रहन, एकदम निज मेहर बसाए हैं। कहाँ है ये बहिनी, तब त जा मेहरी के साथे ससुरारी में बैठा है। नहीं बहिनी, के ससुरारी में रहत है जाए के 10-10 दिन से। अच्छा हाँ, 10-12 रोज तो होत है बाय अम्मा, जाए के ससुरारी में बैठा है भागा। अच्छा अम्मा, ई बतावा, कौनो जरूरी काम से बहरियानी हो? कौनो समस्या रहा करे अम्मा, बेझिझक हमसे बतावा करा। काउ कही दुलहिन, ओनही बुढ़ऊ के दवाई लिए के रहा, दवाई के पैसवा नाई ना, तब कहत रहन तोहरे लगा हुआ तो कुछ दे दे तू, 2000 ललका देहे हईन, 1-1.5 हजार मिल जात दुलहिन, तब एक महीना के दवाइया आई जात। का बताई अम्मा, तू तो जौने मौका कही अम्मा कि हमार हाथ एकदम खाली बा, अगर हमरे लगे हुआ त अम्मा तब हम तुरंते देत तुहका। चला ठीक बा दुलहिन, कौनो बात ही नाई ना, जब नाई ना त नाही सही। ए अम्मा, जेतना पाए है जा वतने दवाइया लेके आवा, 2-4 दिन में अपने झिनकू क वापस कह दिया, पैसा भेज देइहैं, तब वही लागे दइ दियब, जाके लइ लिहू फिर से दवाइया। ठीक बा दुलहिन। अच्छा हे अम्मा, एक ठो बात कही? हाँ दुलहिन। बताई अम्मा, मुँह फोर के हमसे तू मंगायू आयू, तब आज जरे जाए हमरे लगे पैसा ही नाई ना। हमरे बहुत गलानी होती बा अम्मा, यह जान ले हम तोहार मदद नाई कर पावत है। अरे कौनो बात नाई ना मोटका दुलहिन, आगे पीछे जब होए तब दइ दिहू। हाँ अम्मा, बस दुइये चार दिन में झिनकू के बापा से कहि के हम पैसा मंगवाउब, अब दियब अम्मा, तुहका टेंशन न लिया। एक बात और कहवइया रहन अम्मा। कहतू ना दुलहिन। अम्मा, एक ठो हमरे मामा के बेटवा बा, पढ़ा लिखा बा, संस्कारी बा, अबकी सरकारी नौकरी ओकर लागी बा। और मामी मामा ओकरी ताईं लड़की हेरत हैं। अब अम्मा, हम तोहरे बिटिया के तो बचपन से जानती नहीं है, एकदम सुशील हैं, संस्कारी हैं, देखे में सुंदर हैं, और घर के काम काज और गुण ढंग तो उनके कूट कूट के भरा बा। हाँ बहिनी, बिटिया तो हमार संस्कारी बा, घर के सारा काम काज सब वनही देखथिन, घर के साफ सफाई, नाश्ता पानी, खाना पीना, सब कुछ वनही देखथिन बिटिया। अब अम्मा, काहे ना अपने बिटिया के बियाह हमरे मामा के लड़के बस कराए दे तू? यह जान ले अम्मा, अगर गुठला बहिनी बियाह होई गवही घरे, तो रानी बन के रहिहैं रानी। काहे से हमार मामा अच्छा खासा पैसा कमात है, उनका लड़का वो अब सरकारी नौकरी पाई गवा। घर द्वार बढ़िया वीआईपी बना बा, गाड़ी घोड़ा बा, तुमसे ज्यादा कुछ मंगबो न करिहैं। बस खाली लड़की लड़की आपन विदा कइ दिहू, वही में सब खुश होइ जइहैं। बात तो तू सही कहत है दुलहिन, लेकिन ई बतावा, जब इतना बड़ मनई है, वही सब खुद है, इतना इतना गाड़ी घोड़ा बा, इतना इतना धन संपत्ति बा, तो हमरे गरीबे घर के बिटिया थोरो लइके जइहैं वही। अब मानत हई बहिनी, बियाह करे के ताईं अगर हम आयु जइहैं, तो ओतना दान दहेज तो वही सब मंगिहैं, कहाँ से देबे बहिनी उतना दान दहेज हम? अरे अम्मा, हमार भौजाई और भाई दहेज के एकदम खिलाफ हैं। वही सब न दहेज लिए चाहत है और न दिए चाहत है। उनका सबका दहेज चाहबो ना करी अम्मा, बस खाली तू अपन बिटिया विदा कइ दियो, जाए अच्छे से बनावे खवावे, अच्छे से रहे, बस और इससे ज्यादा उनके सबका कुछ नहीं चाहिए। बताई बड़की दुलहिन, हमरे बिटिया के बियाह के चिंता हमका 24 घंटा सताए रहती रही। सोची कि के हमरे बिटिया क हाथ थामे, अब कैसे हमरे बिटिया के बियाह होए। लेकिन दुलहिन, तू तो मिनटों भर में हमरे शंका के सब समाधान कइ दियो। ऐसे अम्मा फोटोया तो देखे ना है लड़की के वही सब, काहे से गुठला बहिनी फोटो हमरे मोबाइलिया में बहुत बाटे। हम फोटोया दिखाए रहन तो कुल घरे पसंद कइ लिहे हैं और लड़कवो पसंद कइ लिहे बा। लेकिन अम्मा फोटो के बात अलग रहत है और ओरिजिनल देखे में बात अलग रहत है। यही लिए अम्मा, अगर वही सब कहिहैं तो बिहाने हम देखवारी करवाए देबे तोहरे बिटिया के। लेकिन हम यह चाहत है कि वही सब आए जाए, हमरे बिटिया का एकदम अच्छे से देख लिए। अब हमहू लड़कवा के देख ली, ओकरे बाद लड़किया लड़कवा के देख लिए, लड़कवा लड़किया के देख लिए। आजकल तो बहिनी वही जमाने बाटे, बिना देखे देखी दाखा केहू केहू बियाह नाय करत बा। अच्छा तो ठीक बा अम्मा, अब हम चलत हई, अब बिहान बलवाई लेब, अइहैं अपन लड़किया देख जात जइहैं। ठीक बा अम्मा, बिहान हम अपने मामा के बलाए लेत हई, अब आवे बिहान लड़किया देख लिए, तब वही लगे बात आगे बढ़े। अच्छा दुलहिन, अब हम चलत हई, बिहान जब तोहार मामा अइहैं, तब लइके आयो हमरे घरे। ठीक बा अम्मा, जब हम आइ जइहैं मामा हमरे, तो हम फोन करबे तोहरे मोबाइल पे। हे या बहिनी, जेका पैदा किहिन, जियाइन पालिन, पाल पोस के बड़ा किहिन, आज बहिनी, वनही बेटवा पतोह महतारी के बाप का पूछता ही ना आया है। इनके बेचारों के दुख हमसे देख ना जात बा। इतनी गरीब हैं बहिनी, केहू बियाह न जल्दी से करे इनके बिटिया। हमारा बहिनी, हम अपने मामा के लड़िका से इनके बिटिया के बियाह कराए दियत है। अब बहिनी, हमार मामा बहुत जबर है, लड़िका उनके सरकारी नौकरी करत बा, कौनो चीज के सुख दुख तकलीफ न होए इनका। जइहें अपन बहिनी रानी बन के रहिहें। हाँ बहिनी, नैहर में तो बेचारे सुख पाए ना, ना एक्को चीज के, कम से कम ससुररिये में जाए सुख करे। मोटका दुलहिन, बैठा तू बतला, आ जाई हम कुछ पानी वानी ले आई। अरे माता जी, पानी वानी लावे के रहइ दिए, हम बहिनी के पानी वानी पी के आवत हई। हाँ अम्मा, कब्बे नहीं आए हैं मामा हमरे, आए तो चाह वाह बनाएन, पकौड़ी उकौड़ी छाने रहन, अपन खाइन पीन, तब फिर वही लागे यही रिकावत है। बस आप लड़की के बुलावें, लड़की के देख ली, ओकरे बाद हम चलब। हाँ अम्मा, बुलाई दिए बिट्टी का, अपन देख लिए। बिट्टी, ए बिट्टी। नमस्ते भाभी। खुश रहा बहिनी, जिया नीके रहा, जल्दी से बियाह हुए ससुरे जा। हाँ भौजी, तू तो मजाक करत। या तो बहिनी नोखे के एक ठो नंदी है, तो क्या, कैसे मजाक करे जाई? नमस्ते। खुश रहा, खुश रहा। ए लड़किया हुए मामा, ठीक से देख ताक लिहा। हाँ, लड़किया तो ठीक बिया। अरे मामा, घर से लइके बहिरे ले सब काम करे जानत हिन, और घर के साफ सफाई, और एकरे अलावा सहूर संस्कार बहुत ही अच्छा बाटे, बोले चाले में और सब चीज में एकदम सर्वगुण संपन्न हैं, खरम सुंदर हैं। हाँ, हाँ, सही कहत हू बहिनी, लड़की तो एकदम परफेक्ट बाटे। आ ऐसन लड़की में सब हेरता वहाँ है। भैया, कुछ पूछे उछे के हुआ तो पूछ लिया बिटिया से हमरे। बतावा बिटिया, कितना पढ़े है? 10वीं तक स्कूल में पढ़ेन है और इंटर प्राइवेट लिखाई के पढ़े रहन है घरे से। अच्छा, और सिलाई कढ़ाई ई सब? हाँ भैया, कपड़ा उपड़ा ये नहीं सियत हिन, जौन सूट पहिरे हैं अपने सी के पहिरे हैं। हमार ब्लाउज और अपने भैया का पैंट, अपने दादा का पैजामा कुर्ता सब ये नहीं सिलात हिन। नहीं, एक महीना भवा सीखे, लेकिन कुल घरन का कपड़ा सिए लागिन। बल्कि टोला पड़ोस का सब मेहरारू लावत ही ब्लाउज उलाउज सियावे का। अब पंचमी नचकानी बाटे, अब हमरी जौन बीसन साड़ी आए हुए सिए के ताईं। मने सिलाई उलाई में एकदम निपुण हैं। हाँ मामा, एकदम परफेक्ट हैं। हमहू दो ब्लाउज देहे आई सियाई का, एक ठो रक्षाबंधन वाला, एक ठो नाग पंचमिया वाला। जानते हैं मामा, कुल हाल बताए रहन इनके घर के, एक ठो बड़ा भाई भौजाई यहाँ तो ससुरारी चला गइन। अब छोट भाई वहीं पढ़त बा, कमाबे धमाबे नाय करत, तो ये नहीं बेचारे अपने घर के कुल घर दुआर संभारे हैं, घर के काम काज करत हिन, खाना पीना बनावे, अपने माई दादा के सेवा करे, और जो समय बचत है मामा टोला पड़ोस के मेहरारू का कपड़ा सिलत हिन, वही दुइ पैसा कमाई के अपन घर दुआर चलावत हइन। अरे माने बहुत हिम्मती हइन और घर परिवार अच्छे से संभाले वाली हइन। हाँ, यही के मारे तो हम कहन है कि लड़की अच्छी बा, कराई दी बढ़िया घरे बियाह, जइहें अपन अच्छे से रहिहें। खाना वाना बनाई लियत होइहें? ए भैया, खाना वाना तो एक से एक बनवाई लिया इनसे, चाहे जवन खाना कहबा, देसी विदेशी, चीनी जापानी सब बनाई लिया थी। अच्छा तो ठीक बा, अब हम चलत हई। तो भैया, बिटिया हमार पसंद बा? हाँ हाँ, जवने हिसाब के लड़की में सब हेरत हैं, एकदम आपके लड़की परफेक्ट हैं। अब हम जाई उनके सबसे बताई, फोटो वोटो देखाई, तब वही लागे जस उनके सब कहिहें, हम आप सबका खबर दियबे। बिट्टी, घर में जा। ठीक बा अम्मा, पसंद तो होइन गए हैं, अब जा उनके घरे बतावे, अब जस हुआं से खबर मिले हम तुमका सूचना दियबे। ठीक बा दुलहिन, बहुत बहुत धन्यवाद, तहारी उपकार हम जिंदगी भर न भुलाब। जानत हऊ दुलहिन, अगर तू ही ना बियाह लगौतू तो जल्दी से हमरे बिटिया के बियाह है कहाँ होत है। अम्मा चिंता ना करा, इतना अच्छा घर हेरे है तोहरे बिटिया के ताई ना, तोहर बिटिया जिंदगी भर राज करिहें। जैसे यहाँ गरीबी झेले हैं, हुआं जइहें रानी बन के रहिहें। हाँ दुलहिन, ये हमहू चाहत है कि हमरे केहू कमवैया धमवैया नाई ना, दान दहेज दई न पाओ, तो कम से कम हमार बिटिया कहूँ जाए तिनची सुखे में रहे। चला फिर चला जाए भैया। हाँ चला। बहिनी, एक चीज तो भुलाइन गयन। बिटियवा के बलौतू तिनची कुछ साई सगुन धई दी था थवा पे। उठला बिट्टी, हियाँ आवा। लिया बिट्टी, धई लिया एका तू। अच्छा माता जी, चलत हई, प्रणाम। तो रहा भैया, चलत हई अम्मा, प्रणाम। तो रहा दुलहिन। भाभी जी प्रणाम, भैया जी प्रणाम। खुश रहा भैया, जल्दी पढ़ लिख के कमा, अपने माई दादा सहारा दिया। खुश रहा भैया। अरे, ई तो मोटका भौजी हुए, ई हमरे घर के वरियस कहाँ आवत है? ठीक बा बहिनी, अब हम चलत हई। जस होए तस फोन कइके बताओ, रिश्ता फाइनल है समझा। फोटुइया तो तू भेजे रहू, फोटुइया हम देखाइन दे रहन। लड़किया के पसंद है किहे हैं, लड़किया के सहूरो संस्कार जान लिहन। अब जान लिया कौनो दिक्कत ना है ना, बस खाली आइ के सगाई वगाई कइ दिए, अंगूठी उंगूठी पहिराइ दिए, ओकरे बाद शादी ब्याह एक दिन बाद धइ दिए। बढ़िया बा भैया, अगर होइ जाए बियाहवा ना, तो बेचारी के दुख कटि जाए। ठीक बा बहिनी, हम फोन कइके बताउब जस खबर होई। अरे, ये तो जैसे पप्पू भैया हूँ। ए बड़की भौजी, हमरे घर के वरिया से आवती है, कुछ काम से गई रहू का? पप्पू भैया, वो नहीं तोहरे बहिन के रिश्ता लइके गए रहन देखावे। हाँ, तो का भा, रिश्ता फाइनल भई का? नहीं, कहाँ फाइनल बा भैया, अबहीं खाली देखी दाखा भई बा। और बस वहरी वाले बतावे जस, तब यहरी से जान लिया फाइनल है बा। अच्छा, ई बताओ भौजी, कहाँ बा घरा लड़िकवा के? अब लड़िकवा काउ करत है? भैया, लड़िका घर तो एकदम बहुत अच्छी जगह बा, मेन हाईवे रोड पे। और जवन वीआईपी घर बना बा भैया कि देखे तमाशा, चार पाँच तल्ला मकान बना बा, और परिवार बहुत अच्छा बा। अच्छा, और लड़िकवा काउ करत है? ये लड़िकवा सरकारी नौकरी करत है। और लड़िकवा ही ना, लड़िकवा के बाबू, लड़िकवा के माई, सब सरकारी नौकरी करत है। ना भैया, उनके सबका रुपया पैसा नाई चाही, दान दहेज कुछ नाई मांगत है, बस खाली उनके सबका पढ़ी लिखी और संस्कारी लड़की चाही कि जवन आवे उनके घर दुआर संभारे। ये तोहार बहिन देखे में ठीक ठाक ही हैं, सुंदर ही हैं, और सहूरो संस्कार बढ़िया बा, सिलाई कढ़ाई बुनाई सब जानत हिन और पढ़े लिखे हैं बढ़िया, तो कहन तोहरे बहिनिया से बियाह कराई दी। बापा रे बापा, एतना अच्छा लड़का बा, उहो सरकारी नौकरी वाला, पाँच तल्ला मकान। अगर यही लड़कवा से हम अपने सढ़ुआइनिया के बियाहवा कराए दीत, तो केतना अच्छा रहा। ई लड़का तो हमरे सढ़ुआइनी लायक बा। अगर हमरे सढ़ुआइन के बियाह होइ जाए एसे, तो हमार सढ़ुआइन राज करिहे राज। ए भौजी, एक ठो बात कही? कौन बात भैया, कहा? बात है भौजी, हमार सढ़ुआइनियो बहुत सुंदर बाटे। देखे हऊ कि नाई देखे हऊ? हाँ, देखे है पप्पू भैया, तोहार सढ़ुआइन तो एकदम हीरोइन लागत हिन। हाँ, तो जनती न हऊ भौजी, हमार सढ़ुआइन केतनी सुंदर हईन और पढ़ियो लिखी हईन। तो एक काम नाई करतू भौजी, हमरे सढ़ुआइन का देखाई दिया ई लड़कवा। और यह लड़कवा से बियाहवा हमरे सढ़ुआइन का कराई दिया। अच्छा। हमार सढ़ुआइन इतनी सुंदर है, उनका देखते भर में पसंद कइ लेइहैं। हाँ भैया, ई बात त बाय। तब का होई भौजी, हमरे बहिनिया के रिश्ता कैंसिल करा और हमरे सढ़ुआइन के बियाह करावा यही लड़का से। ठीक है बा भैया, यहमा का बा? अबहीं तो खाली देखिन देखा भा बा, बियाह तो फिक्स भवा नाई ना। लावा हम फोनवा करी, अबहीं ज्यादा दूरी ना गवा होइहैं। हाँ भौजी, बलवाई लिया, बलवाई लिया, और चलो यही लागी देखी दाखा कइ लिए। हेलो। हाँ बहिनी। हाँ भाई भैया, एक ठो और लड़की बाटे, वहू लड़की ले ज्यादा सुंदर बा। अगर देखे के हुए तो चला देख लिया। हाँ, दोनों मा से जौन पसंद हुए तौने से आपन कराई दिया बियाहवा। तो ठीक बा, वहीं खड़ी रह बहिनी, आवत हई हम, चली वहू के देख ली। आई गए भैया, इनके सढ़ुआइन हुए और बड़ी सुंदर है ना, पढ़ी लिखी है, मन कहा चला देख लिया वनहू का। ठीक है, तो बा चला देख ली। इतना बढ़िया घरे अपने सढ़ुआइन के बियाह कराई दिया, हमार सास ससुर एकदम खुश होइ जइहैं और हमका माने जाने लगिहैं। हाँ भैया, यही हुए हमार सढ़ुआइन, और कुछ पूछे उछे के हो तो पूछ लिया। हाँ, ई लड़किया बा तो वहू लड़किया वाले ज्यादा सुंदर बिया। ये कितना पढ़े वढ़े है यू? बीएससी हमार कंप्लीट बा, ग्रेजुएशन करे है। अच्छा अच्छा, वसे ज्यादा पढ़े बा। घर का काम काज तो कइ लिया थू अबू? हाँ हाँ भैया, सब काम कइ लिया थीन, खाना पीना, कपड़ा बर्तन सब कइ लिया थीन। ठीक बा, लड़की तो हमका पसंद बिया, और लड़का फोटो हम भेजवाई दिया, आप सब लड़का देख लेइहैं। बाकी समझ लिया रिश्ता फाइनल बा। आप सबका पता ही बा कि लड़का के पिताजी के, माताजी के सबके सरकारी नौकरी बा और लड़को सरकारी नौकरी करत बा, तो उनके खिया दान दहेज के कौनो मांग नाई ना, बस खाली सिंपल से शादी ब्याह करिहैं और आपके बिटिया के लेके जइहैं। चला बढ़िया बा भैया। ए बिट्टी, हाँ ना लिया, एका तू धर लिया। चला जाए भैया। हाँ चला बहिनी चला, यह लड़की हमका पसंद बाटे और यही लड़की से बियाह होई। ठीक बा भैया, अब दू लड़की देखाए है, दोनों मा से जौने से करे के होए अपन करत जा बियाहवा। हमारे सढ़ुआइन के बियाह होए, अब हमार सढ़ुआइन डोली में बैठ के ससुरे जइहैं। जीजा तू मजाक करत है। हमार दामाद जी जुग जुग जिया, हम तो कभो सोचे नाई रहन कि हमें भगवान इतना हीरा जैसन दामाद दे दे। दामाद जी, अगर हम सातों जन्म ले हेरित तो इतना नीक रिश्ता ना पाइत, जितना नीक रिश्ता तू हमारे बिटिया के ताई हेर दिहा। का बताई बहिनी, हम तो चाहत रहन कि बूढ़ा के बिटिया से बियाहवा हुए, लेकिन अब बीचे में इनका बेटउआ का जनी कहाँ से फाटी पड़ा। अब वही ले गए अपने सढ़ुआइन का देखाई दिहिन, अब वही सब उनके सढ़ुआइन का पसंद कइ लिहिन, तो अब रिश्ता उनसे होइन के बा, तो जाई बूढ़ा से बताई दी, ना बूढ़ा फालतू आस म बैठी रहिहैं। ए बहिनी, पप्पू के माई अउती होई नहीं है वरिया, ला फिर ये भेटाई गई नहीं बताइन दी। अरे का हो मोटका दुलहिन, कहाँ बहरियान है? ना अम्मा, तू मिल गई, हम तोहरन खिया अउती रहन है। खिया आवत रही। का बहिनी, लड़का वाले हामी भर दिहिन? ए अम्मा, तोहरे बिटिया पसंद तो कइन लेहे रहे, बियाहवा रिश्तवा जान लिया फाइनल ही रहा, लेकिन जानत है अम्मा, जब अगुआ के लइके जात रहन हमरा इहाँ मा, तो वहीं तोहार बड़कू बेटौनू मिल गए है जात मा, पप्पू। पूछे लागे भौजी कहाँ गए रहू, तो हम बताएन, हम कहन भैया तोहरे बहिन के रिश्ता देखाए रहन, वहीं गए रहन। तो कहीं रिश्ता फाइनल होइगा? हम कहन वही फाइनल तो नाई भवा, लेकिन बातचीत होइगे बा, देखी देखा होइगे बा। तो कहत है कि लड़कवा काव करत है, तो हम कहन भैया लड़कवा सरकारी नौकरी बा। तो कहत है कि भौजी हो, हमारे एक ठो सढ़ुआइन बा, हमारे सढ़ुआइनियो के देखाई दिया। अम्मा हमसे चिरौरी करे लगे तो हम करबे काव करी, फिर बलवाएन अगुआ का, और गएन देखवाएन, तब अगुआ उनके सढ़ुआइनियो के पसंद कइ लिहिन। काहे से अम्मा, उनके सढ़ुआइनिया ज्यादा सुंदरी बा, तो अब बियाहवा वही उनके सढ़ुआइनिया से करिहैं। अही रे मोरी मैया, हाँ अम्मा, हम कहन कि जाई बताई दी तुमसे, नहीं तो का झूठे आस म बैठी रहबो। आवा हो बहिनी, ये बेटवा हुआ हमार दुश्मन हुआ उछिन्नी गाड़ू, मने बहिन का रिश्ता कटवाई के अपने सढ़ुआइनी के रिश्ता करावत है। अच्छा ठीक बा मोटका दुलहिन, तू जा, तू जा, हम बताई। छिन्नी गाड़ू के हम पैदा किहे हई, हमारे कोखी जन्म लेहे हैं। मने बहिन की ताई इनके नाय दया माया बा, बहिन के बियाह कैंसिल कराए के सढ़ुआइनी के बियाह करावत है। एक तो वैसे हमारे केहू कमवैया धमवैया नाई ना, हरदम बिटिया के बियाह की चिंता सताए रहत रही, कैसे कैसे तो भगवान जोड़ भिड़ाए रहे। सोचन बिटिया के बियाह होई जाए, हम गंगा नहाई लिए, लेकिन ये उझिन्नी गाड़ू रिश्ता हुआ कि ना, हमारे बिटिया के रिश्ता कटवाई दीन। अब यही लागे जात है ओकरे ससुरारी। पपुआ, ए पपुआ, कहाँ गए उछिन्नी गाड़े? बाहर निकल। उछिन्नी गाड़े, माई दादा के ताई तोरे आँखी महका पानी मरिन गवा रहा। अब का बहिनियो के ताई तोरा अखिया झुराई गई रही। अरे दुनिया में और कौनो लड़का नाई रहे हैं? जौने लड़कवा से हमरे बिटिया के बियाह तय हुआ रहा, वही लड़कवा रहा तुमका अपने सढ़ुआइनिया से बियाह करावे ताई। कहो छिन्नी गाड़ू, तू बेटवा ना हमार दुश्मन हुआ, दुश्मन। फालतू हियाँ पिटिर पिटिर जिन केहू, चलिन जाइउ। आ जब लड़िकवा वाले हमरे सढ़ुआइनिया पसंद कर लिहिन तो हम का करी? ए उछिन्नी गाड़ू, तू का भगवती माई लूट के लइके जाए? जब बिटियावा के हमरे देख लिहे रहे हैं, पसंदी पसंद हुए वाली रही, तो तू का करे देखउबे किहा अपने सढ़ुआइनिया का? आय? दूनो परानी तो मुँह मोड़ी ले है हमरे सबसे। हमरे घरे न केहू कमवैया बा, न धमवैया बा। सोचे रहन कैसे कैसे कह के हमरे बिटिया के बियाह होई जाए नहीं के बेकारे, हम गंगा नहाई लेबे। लेकिन उछिन्नी गाड़ू, तोरी जाती हमरे बिटिया के बियाह ना होई पाए। उनके सबका हमरे बिटिया पसंद बा तो वहमा हमरे सबका कवन गलती बा? हमरे दामाद का कवन गलती बा? तू तो चुप ही रही डाइनिया, बोले बिना मारी हयू, हाँ? दामाद कमाही बैठाए खाती हयू, अबही बोले बिना मारी हयू। कान खोल के सुन ले पप्पुआ, जैसे तै अपने माई दादा के जारत है, जैसे अपने बहिन का कलझावत है, वैसे एक दिन ना तै कलझे तो कहे वही लागे भगवती के लूटे। ऐसे तू दिन का दिन हमरे सबका रोआवत है ना, वैसे तोरे सब कबो सुखी ना रहबा। हमारे के रोवा जरत बा, जैसे हम दिन रात तड़पत हई, वैसे तोरे कुल घरे तड़पबा। कह दिया थई। जा, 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 निकल हियाँ से। फालतू दिमाग खराब करे आई गई। हाँ, हम फालतू दिमाग खराब करते हई। हमार बेटवा अपना लियो, अपने घरे बैठा के कमाई खाती नहीं हई। तुम्हारी कवन चिंता बा? हम तो फालतू आइए हई। हे भगवान, हे सूरजलाल बाबा, हम तो संतोष करत हई, तू देखिया, देखिया भगवान, तू देखिया। फालतू मूड खराब करे चली आइन, निकल लिया कर ले हियाँ से। वाह, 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 कलयुग के कपूत। अरे, हम ना जानत रहन तू ऐसे नहीं करबा। तू का पैदा कई के हम पाप कई दिहन, पाप। अच्छा कल्लम निकल लिया, झूठे झाव झाव जिन करा। यहाँ ससुरारी में हमारा इज्जत बा, दुनिया भर का तमाशा करत है इन्हीं आई के। हाँ, हम तमाशा करत हई। तमाशा तो ये ना हुआ है। अब भगवान तू का तमाशा देखाइए उछिन्नी गाड़ू, जैसे तू हमारे साथे के आया। हम तो जाती नहीं, हम जात हई। अब तमाशा भगवान देखाइए, हम ना देखाऊ। हाँ, तो देख लियो भैया बहनी लोग, ये हुए कलयुग के बेटवा। आई रहा कहानी के दूसरा भाग। कहानी रही भैया बहनी लोग, ससुराल चारों धाम है। तो एकरे पहले भाग के आनंद आप सब कल उठाई नी, और आज कहानी के दूसरे भाग के आनंद लिहिन। तो भैया बहनी लोग इंतजार करा कहानी के तीसरे भाग के। तो भाई फिर मिला जाए अगले वीडियो में, तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें, देखत रहें आंचल कार्टून कॉमेडी चैनल।